चलो ठीक है बुआ, जा फिर। बहुत जोर गोड़ पिराता है दुल्हनिया, जाई? बुआ, तोहार सब पिराते है, ना हुए जिन जा तू का। हेलो दुल्हनिया, चल दाल भिगोए दे, पनीर बनाए दो, मटर पनीर मंगाए ले, और संझा की कढ़ा बरा बनाए दे, और दोपहर रसगुल्ला रसगुल्ला बनाए दो। का बुआ, तो हो बीमार रहो, खाए खातिर ना। मोड़ मार के रख ली। एक बार कहि दे अपने घरे जात ही, तो एन्हन हमका एको बार रोकऊ न आइन कि बुआ रहइ द्या, जिन जा। बतावा, इनके सबके इतना सोचत नहीं है कि अब बुआ कभू आवे ना। जातिया कहा ना, दुई साड़ी छूटी रही। हे भगवान, जौन छूट गया, वो ला ला दे देती हैं कि अरे, कल ले जा, का कहती इतनी उगियानी आए सब जनी। उगियान नहीं, हम कह ले जा, का पहिरबू? इतनी साड़ी है हमरे, तोका पहिनइन पहिनइन लागी है। ले ले, तोहर के धई ले। अब का कहती, जा बराई। ठीक है, जात ही। ठीक है, जात ही, हाँ। का भवा, तबीयत खराब है का? नाही, तबीयत वबीयत नाही खराब बाटे। चला ठीक है, जा। हे भगवान, ए सुगी, अगर इन सब एको बार हमका कहि दे कि बुआ जिन जा, तो जान ला भाई, हम खाने पे खाना गिनावे लागी कि एका बनाए डबा, ओका बनाए डबा, लेकिन एको जनी रोक ना पावत है हमका। चल तही बहरवा देखी, का पता कौनो आइन जाए, रोकिन लेके बुआ जिन जा। अरे राम हो। अरे राम रे। का वो जाती है का? गोड़वा तो बहुत पिराता, सांस फूलत है, का करी? जाती है का बुआ? खांसी आवत है। हाँ, जात ही, का करी? जात ही, हाँ। चला ठीक है बुआ, जा फिर, जा, चली जा। एको बार कहीं ना आवत है बुआ, रुक जा, जा, जब यहाँ इन्हन भगावे के लखे हमका। गोड़ो पिरात है का बुआ? बहुत जोर गोड़ पिरात है, आवत आवत सांस फूले। अरे बुआ, तनी दूर जाबू, ऐसे टमटमिया मिल जाए, टमटमिया 5 रुपये दे, तोका छोड़ दी। अरे बहिनी, एक बार रोक बस तक। अरे हम बहुत जोर गोड़ पिरात है दुल्हनिया। का कह सके तू बुआ, तोका अब जब जाए के है ना तो गोड़ और जिन लखा। आ चली जाओ, वहाँ से 5 रुपये देबू, छोड़े, फिर बस तक छोड़ दो, ओकरे बाद फिर बस से ट्रेन में पहुँच जाओ अपने घर। अच्छा, एक बार गरम पनिया दे दे तो पी ली, गटइया पिरात है। हाँ बुआ, रुक जा, फिर लेके आई जाई के। जा जल्दी से लेके आवा। ठीक है, जाते हैं। हे भगवान, एको बार रोकती ना है कि जो अबही हमका रोक ले ना, तो खाना पे खाना गिनावे लागी, दाल भिगोई दिया, पनीर बनाओ, ये बनाओ, रोकती ना है। ले बुआ। चलो ठीक है बुआ, जा फिर। बहुत जोर गोड़ पिराता है दुल्हनिया, जाई? बुआ, तोहार सब पिराते है, ना हुए जिन जा तू का। हेलो दुल्हनिया, चल दाल भिगोए दे, पनीर बनाए दो, मटर पनीर मंगाए ले, और संझा के कढ़ा बरा बनाए दे, और दोपहर रसगुल्ला रसगुल्ला बनाए दो। का बुआ, तो हो तो बीमार रहो, खाए खातिर ना छोला समोसा बनाए दो, भटूरा बनाए दो। चला ठीक है, अन्ना से बोल दिन कि बुआ जिन जा, हमका लागत है तू ई कदी कले करत जा रहो। दाल भिगोए दो जल्दी से। हाँ, चला पिसवाई लू, आओ, इहे तो हम लखत रहे कि ते हमका रोक ले एको बार तो फिर हमका ठीके रहा। अब हमार कुछ ना पिरात है, अब एनसे चलते ही दाल वाल भिगोई थी, अब बनवाई थी, जो ज्यादा हमका जाए जाए करे रही।